ई अगुआ सार कहे रहा आज आवे की, अउतौ ना बा, लागत कतौ सार मरवावता। आ, चाप दे, चाप दे, चाप दे, इमन चाप दे। यार नहीं ते। का रे, तोका कब से बुला रहे भाई, क्या बताए? हमरे दुनू बेटा गुन बुढ़ाई जाई तब सारा बियाह होए उनकर। आवत रहे, पुलक लगा जाम लग गवा। चला हिला के लड़की देख ला। हमरे दुनू बेटउन न देखबा, निपोर खान का और सलमान खान के। का देखे तोहरे बेटउआ के? जब तू उतना नहीं खाता है बेटउआ तो हीरो हो। चली बैठी। चला बैठे। यहीं रुका, व्यवस्था देख ले, हम बुला तो, ठीक बा? हाँ। यहीं रुका रहा, ठीक बा। बेटवा के शादी में तेका चाप दे, सरऊ गिरा दे। ई सार भी आवता। कुछ मांगा हुआ जिन, ठीक बा? लड़की बहुत नंबर एक दिखी है। चला, चला, चला। चल, ठीक बा। लड़की तो कब आई? लड़कियों को मैं फोन लगा के बुला ली, चल। चला। हे बेटवा, हमें उठा के लिया चलता है। उठा के लिया चलत ने, कहीं पापा छिन रहा है। कोरा में होता, समझे? कुछ मांगे जी? अगुआ भोसड़ी वाला गब लिया आओ देखुआर, अबे बुजरक कहे आइन पान, पता ना क्या करे। अब बैठे, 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 बैठे भाई, बैठे। कहो राजू, हम कब्बे से तोहें सेक लखत ही है। अरे हे, अगुआ सार गिरा दिए रहा। अपने गाड़ में गिर गए। अरे लड़कियों ना लिया क्या यार, यही लागे देख ताक लिए होते। तू अपन लड़की लिया क्या है? अरे है निपोरे क्या राजू, हमार लड़की थी बाटे, चाहे जब बुला ले बाज जाए। तू निपोर है। हे भैया, ना हम निपोर है, ना तू निपोर है। निपोर थे अगुआ भोसड़ी वाला है। कहो राजू, पहली बार अगुवाई करावत है का? कबहूँ अगुवाई उगुवाई नाहीं कराए है का? लड़के लिया क्या बच्चा है, तोहरे बुद्धि उद्धि ब्याह है? सुन लिया तू? एक, दुई, पाँच, 10, 13, 14, 18। बस कर। ले फोन लगावा। इतना पसंद है। रुक जा, फोन आवत का रे? हेलो, कौन आ रहा भोसड़ी वाले? तोर बाप बोलता है भोसड़ी वाले। अरे बाबू तुम? जल्दी आओ। का भा बाबू? तोन्ने बिदा एकदम बढ़िया से माल खोजे हई। ठीक बा बाबू, हम सब आवत हई, रखा फोन। हाँ, आओ। चल रे बाबू, हम कल माल खोजे। चल। चल, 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 फट से। चल। आवत हन कि ना लड़के हो तो है। आवत बाटे ना भाई। का भैया, का बा? उठा, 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 पहले उठा। का बा? अरे भोसड़ी वाले, अरे अनसी चापे देखात नान बुजरब के। चल, चल नहीं। का बाही तोहार लड़के है राजू? हमार लड़के आए के बाटे, ई हवे बड़के लड़के, ऊ हवे छोटका लड़के। हमार लड़के ना आए गए ना, अपन लड़किए बुलावा, हमरे लड़के बहुत खड़ुआन बाटे। चला भैया, वही पहिए पे देख ताक लेत जा, वही पहिए पे। मेरे से देख देख हुआ, वही पाहिन फोत है। चला। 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 चल बचे। ए बेटा हुआ। ए मैं आज बैठ। ए अपने घर के नाई है। तब केकर घर के हन बाबू ए? ई सार अपने घर के हउ। इन्हन भोसड़ी वाले बपे पूते डफोर हन का, एकदम लंठ चपाट हन का? इन्हें भोसड़ी वाले बुद्धि नहीं आवे, कैसे सारे बोलत हन? तू निपोर हो जा। तोहे से एक लड़की देखे के बा कि निपोर देखे के बा? अच्छा जल्दी बोला, लड़की ये देखा रुरान जाए। रुक जा, जा बोलावत ही। हे मलकिन, बिटियवा के लिया के तू काहे ना आई? बैठे, बैठे बिटिया, बैठे, एरे बैठे, बैठे, आराम से, आराम से बैठे। लड़की हमें पसंद बा। कौन लड़की? अरे ये लड़की की माई यहीन। ई है बिटिया। हमार बेटउआ हे आह बा। तोहार बेटउआ का करत है? हमार बेटउआ इंजीनियर हवै, 40,000 पगार पावत है और 20,000 ऊपर से कमात है। तोहार बिटिया का करत है? हमार बिटिया नर्स है। 10,000 ऊपर से कमात है और 40,000 नीचे से कमात है। हमारे से शादी करे को करा, ना हम भाग जाते घरे। तोहे सैक जाए खोज जा, हम अपने मेहरारू से तोहर से शादी कराई दे? हम पागल है क्या? हम राड़ू मरब, हम अपने मेहरारू कराई दे? आई हन हमार बिटिया देखा से हमार मेहरारू पसंद करता है। भाग सारे तुनन, भाग, भाग जी। जाता ही, जाता ही अगुआ सारे। क्यों रे? एक दाइयाँ देखो और लौट गए, दुई दाइयाँ लौट गए। अब हमार बियाह लागत ना होए। मैं इतना खराब है क्या? काहे बिटिया रोवत हो? रोए ना बिटिया हमार, जितना लड़की है था एको ठीक मिलत है। रोवा जिन, रोवा जिन बिटिया, तोहे बिटिया हम बढ़िया मनसेधू हेरत, तू घबरा जिन। हाँ, रोवा जिन बिटिया, रोवा। बड़वार, बहुत बड़वार घर। हाँ।